सैया हमार हो नथुनिए पे गोली मारे, बलमू हमार हो नथुनिए पे गोली मारे। अरे बेटवा, लहाए तो बाट्या खप्पू। बाबू, आज जमा देत ही हम। जमा देत हा। हाँ। बेटवा, एक ऐसन साफ करा कि जौन आपन पड़ोसी यहाँ बहुत परसन तापी हैं, जान हाँ, परसन तापी तो है। हरदम देख के जात है। ऐसा साफ करा कि सारे हमें आपन मुँह देख लें। बाबू, ऐसा साफ करे, मुँह ना, अपन गांड देख लेंगे, समझे? साफ करा बेटवा, साफ करा बेटवा। देखा था एका सारे का, पूरी सटरिया चमकाए देत है, जैसे सार एकदम वो हो दिया है, मारे सार चुकाए दे पूरी सटरिया ही। हाँ यार, बहुत तगड़ा देखत है, माजे में जुटा है। हाँ, लागत पूरा पेंटो वेंटो सब मारे चमकाए के धई दिया का आई। ऐसा लागत है जैसे चदरिया न खत्म हो जाए। ओए। वाह, एक जने आए है, इतना मोछ है इतना। ई नहीं जानता, हमरे बापो बार रखे रहन ही। हाँ। कहाँ रखे रहन, ई नहीं जाने। हमरे बाबो रखे रहन। बार रहन ना? हाँ। अब कहाँ रहन, ई नहीं जाने। तू ही तो बताए रहे। हाँ, मोछ है इतना है। समझा नहीं समझा? चल लखा। देख कैसे जरा। हाँ, तो कंडीशन कर दे। हम तो कुछ जन्मा कर दे। बड़े हो कम पड़ा। ए बेटवा, हाँ। ये हमका लागत पड़ाका वड़ाका कम करिए का? करबे हो? पड़ाका कम करबे? तू का कंपटीशन करबे हमार? रुक जा भैया, रुक जा, मछिया ऐंठ दे। ऐंठ दे? हाँ। तब ठीक है, एक कंपटीशन हमार करिए, जौन जौन गोला के तौन तौन गोला लाई। हियाँ दगाऊ ना तो पाकिस्तान ससुर हिल जाए, समझा? ऐसे नहीं रखे ही, ठीक है? बाबू, हाँ? ये तो अपन मोछिया ऐंठता, तो बरवा ऐंठ दी का हम? चुप रहा बेटवा। हाँ। उनका जाए दो, वो कहा था दीपावली में कंपटीशन लेब ना? हाँ। जा बंदूकिया लेके आओ घर से बताई। देख तो बताई। जा। अरे ससुर कमरवा खोल के जा। आइए। देखा, देखा। सुना, सुना। देखा था? कंपटीशन कर लिया। हाँ। इहे बंदूकिया है, तोरे बाबू देखा देखा बजरिया से चोरी करत रहन साइकिलिया, इहे देखावता हमका। सुन लिया, फालतू बात ना करया। गोला पड़ाका के दीपावली में कंपटीशन लेता हा, पर्सनली घरे वाली बात हमरे करबे ना, तो तोहार इतिहास खोलब ना, तो पूरा खुल जाए, नंगा हो जाबे। का बाबू? हाँ? सही से गोली चोरावत रहा? हम नहीं चोरावत रहे। हमरे बाबू कभो कभो एका दिखाए कि पुरान साइकिल है कि नहीं, बदल ले आवत रहे ने। का यार बाबू? तू हमार कंपटीशन करबे? ठीक है, लेकिन भैया तो है बीड़ी बम, इनका अपन कंपटीशन दिखा दे भैया बीड़ी बम। हाँ, लगा तो भैया बीड़ी। भैया, हैप्पी होली। नहीं जानने के। हैप्पी होली नहीं कहा जाता है, हैप्पी दिवाली कहा जाता है। बता, बता। देखिया, ये हमरे बीड़ी बम के कमाल रहा, समझा? का समझा? कितना मजा आए हमें, कितना तेज पावर दगा है। बाबू, इनका देखा तो, बीड़ी बम कमाल है इनके। हाँ, देखिए। सबको शुभ दीपावली हमरे कमेटी की तरफ से। भैया सब गोला पड़ाका तनी थाम के दगाया, ये बिना कि ये धुआं में बहुत प्रदूषण होत है, ये धुआं से बच के रहा, खुशी आपस में मिल के फूल के द्वारा मना जाए, लेकिन गोला कम दगाया भैया। धन्यवाद। बड़का बम जिन दगाया भैया।